अरे हमार भैया रे, अरे भैया, हम्मा छोड़ के कहाँ तक चला गए? अरे हमरे भैया रे, अरे हमार भैया। का चाचा, कैसन रोवत है? भैया, एक ठे हमार भाई राम कमाए का आए, देखत है घरे में फोटो टांगल है, ओकर पता ना हो, खोज ना आवत है, मिलता ना हो। कैसन के रहेन चाचा? अरे भैया, ये देखा मोबाइलिया में ओकर फोटो बा। हाँ चाचा, तब कहाँ जात है? जाते भैया थाने पे रपट लिखावे। तू चाचा झूठो में रपट लिखवावे चक्कर में पड़ा है। रपट न लिखाई भैया, करी का हम? एक काम करा, पोस्टर छपवाए, गांव गांव चिपकवाए दा, तबे कुछ उनकर पता चल पाई। कितना पोस्टर छपवाई भैया, हम गांव गांव चिपकवाई कि उनकर पता चले? दुनिया में जितना आदमी ना है, ओसे ज्यादा पोस्टर छपवावा और एक एक आदमी खाते में एक एक पोस्टर देबा, तबे चाचा कुछ उनकर पता चल पाई। हे भैया, पैसा ले लेता है हमार पोस्टर छपवाए के और चिपकवाए भैया, ताकि ओकर पता चल जाए। ठीक चाचा, हमें पैसा दे, हम तुरंत छपवाए लावत है। ले भैया पैसा। हे भैया, हे सुन सुन। का भाई चाचा? हे भैया, ऊपर 25,000 रुपया इनाम लिखाए दे, ताकि जे पावे वही लालच में हमरे भैया के पता बताए दे। ठीक चाचा। चाचा चला पोस्टर छपवा के लेके आइए। छपवा के लेके आइए भैया। हाँ। चला चिपका आइए। ए भैया, एक ठे यूं दिवालिया चिपका दे। ठीक चाचा। हमरा दिवालिया का चिपकावत है? अरे भैया, एक ठे हमार जुड़वा भाई रहा, हेरा गई बा, वह देखा, वही फोटो छपवा के दिवालिया में चिपकावत है। अगर कत्तो मिली बता दे तो 25,000 रुपया इनामो मिली। ठीक बाटे चाचा। हे भैया, चलते सथवा सथवा चिपकवाए देते। चला, काहे ना चिपकवाई? चाचा, इतना पोस्टर चिपकवाए उठत हो, दुनिया कौनो कोने में रही है, जरूर मिल गई है। ए भैया, ठीक है, खंभो चिपकाओ। ठीक हो। अरे जुगनू, तनी टेपवा लगाते जल्दी जल्दी। चाचा, हमन लोगन लगभग 500-600 पोस्टर चिपका दे हो। भैया, जब तक अन्हियार ना होत बा, तब तक चिपकावत रहा। को चाचा, के यूं भितिया चिपका दी? हाँ भैया, चिपका दे। चला चाचा। ए झिंगन, एक पर लगाओ। को चाचा, यूं चिपका दी? हाँ, पूछ मत भैया, चिपकाओ हाली से। को भैया, का लखत है यार? उहे पोस्टरवा देखत रहे। का रे भैया, तैं देखे है का इन्हें कत्तो? हाँ चाचा, कत्तो हम देखे है। अरे भैया बताओ, अगर हमरे भैया के देखे हो, हम तोके 25,000 रुपया इनाम देब। चाचा, हम देखे जरूर है इन्हें। बता भैया, हम 1 लाख रुपया के चेक काट के देब भैया तोके। कहाँ देखे है यार? चला दिखाई। चल। चला भैया। देख ला चाचा, ये है। का रे सारे चूतिया, यह पोस्टर हमन लोग अबहिन चिपकाए जात है, तैं लाइके दिखावत है। देखा चाचा, ये। चाचा, के सारे भगावा यहाँ से। भाग यहाँ से। चूतिया सारे नहीं। चाचा, एक काम करा, हिला के तू पहले अपने घरे चला। चल। चाचा, ई कुल कपड़ा निकाल के लुंगी बंडी पहिन के काने पे गमछा रख के बाहरे आवा तो। ठीक भैया। ले भैया, लुंगी बंडी पहिन के आइए। एक काम करा, अपन टोपी निकाला और यहाँ खड़ा हुआ। ई फोटो देखा चाचा, अब केकर हो? को भैया, ई तो हमरे फोटुआ है। अब तो चाचा तू मिल गया, 25,000 रुपया दे हमने, हमने जाई अपने घरे। यार, जब हमही है तो कौन 25,000 रुपया दे? सुबेरवा चूतिया बनाए रहे, हमने चूतिया एक।